जाए। हाँ हमार बड़की जिज्जी, तू अकेले किनिरावे जाइलू न, तब तोहर का यहिया पिराती बा, आ हमर लोगन का नाई पिराती बा, आ हमर लोगन के 36-52 काम घरो रहाला, आ खेतवा साथे साथे चलीला। का करबू ललका बहिनी, जे खटे जरे मरे ते खटे जरे मरे, जे मजा मारे आराम करे ते मारल करे। बुढ़ंची की अँखिया फूटली बा, नाई लौकती ने। का मजा मारत ही नानी लोगन, खेतवा नाई निरावे चलित, खेतवा नाई निरावे चलित, ते कारखाना नाई देतू नानी लोगन। अब बती कहिया जवन दीदी बहिनिन के सामने डायलॉग मारत बाटू। का रे दलिद्दरवन भिखमंगवन का नानी, अबहिन तन्हन के टाइम जुनी नाई होत बाय, लगत बाय, लगत बाय तन्हे हाथ क लात खाए बगैर बौरायल बाटा। ए बूढ़ा, हमेन के कुछ मत कहे, जौन कहे के होई, होई बड़की जिज्जी के कहा, हमेन के तो जनती बाटू, अबहिन तक काम में फंसल रहनी, नाई जाए पौनी खेतवा, ई तो बड़की जिज्जी के सुती उठी खेतवा में पहुँचे के चाही, कौनो काम धंधा नाई रहत। देखती हो बहिनी लोगन, रात भर हमार एतना करिया है पीसन पिराइल, तब केहू नाई आयल पूछे, ए मोटकी भैंसिया कस बाटी, मुअति बाटी कि जियति बाटी। अब बहिनी भिनहुकवा होत, कामे खातिन देखत बाटा, केतना बवाल होए लागल। ए मोटकनवा भैंसिया, कौनो आज के तो नवाई बा, तोर तो सब दिन, सब दिन क इहै हाल बाय। कहबी कहीं मोर गोड़वा पिरात बाय, कहीं करिहइयाँ पिरात बाय, कहीं पेटवा गड़त बाय, कहीं मुड़वा पिरात बाय। एकदम से नौटंकी बाज है काम करे खातिन। हे बुढ़ंची हे, जब तोरे ऐसे परत न तब पता चलत, तब हमहू तोसे पूछब जब तोरे ऐसे परी, का रे बुढ़िया का नौटंकिया लगावत बाटी। देखा हो बूढ़ा, देखा कैसे लपर लपर तुहू से जबान लड़ावती है न बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी केहू का नाई डेरातिन, सबका माई है, सबका माई उ। ए मोटकनवा, तन्न मार के खेतवा चल जो इज्जत बात से बगर बवाल कैले। हे बूढ़ा, तुहे का लागत बा, हई मोटका बगर खइले पियले हई दुअरिया डाक के कहीं चल जइहें, त मोटका कहीं नाई घर दुअरवा छोड़ के जाए वाली हइन बगर खइले पियले। चाहे ए बूढ़ा, दुनियावा इधर से उधर होई जाए, तबो न मोटका जाए वाली बाटिन, त मोटका बगर खइले पियले खेत निरावे जइहें? हाँ, त जाब नाई, पहले हम खाना खाब, तबे कहीं जाबे। देखती हऊ हमार बहिनी लोगन, न काम के न धाम के, खाली ढाई रोटी अनाज के, खाली एके मोटकनवा भैंसिया के मुफ्त का रोटी तोरले के आदती होई गइली बाय। ए ललकी दखिनहिया, जा ले आवा कुन्ही खाना निकाल के फट से, जितना जल्दी कुन्ही निकाल के ले आइबा, उतने ही जल्दी खाए के चलब खेते, आ ना निकाल के लइबा, ना खाब, ना खेते जाब। हे हमार बड़की जिज्जी, जा चाहे मत जा, केकरे तनी गरज चापे बा, चाहे खेती बाड़ी होए, आ चाहे जर सुलगाए, हम लोगन के कौनो गरज नाई चापे बा, ए बड़की जिज्जी, समझलू? हाँ। का बताई बहिनी लोगन, हमरे घर के जेठ बड़ी पतोहिए, जेठ बड़ी पतोहिए नालायक निकम्मी मिलली बाय, जैसे ई करी वैसे तो कुल करिहैं। अच्छा तनी तीनों खा खाई करा, खा खा जा खेते। देखत हऊ हो ललका, अबकी बुढ़िया पहली बार कहले है खाए खाए तनी खेते जाया, नहीं देखा कैसे डांटी फटकार के खदेरती रहा। खेतवा हो खनवा बहिनी लोगन खाए के नाई जाए दिए। रुक जा हमार बड़की जिज्जी, ले आवत बाटी, ले आवत बाटी हमार बड़की जिज्जी। तोहरे वजह से अबकी हम लोगन के खाए के छूट मिल गयल बा तोहरे ठकठेना पिए। का रे कुल्हिन, ई का लइके आयल बाटा? हाथी के मुँह में लवांगी के जीरा भर के खाना लइके आयल बाटा। ई कौनो और हमरे पतो चली कौने कोना, कौनो कोना नाई भरी एतने में। जैसे तन्ने हल्लुक पातर बाटा, तन्ने के नीन नीन पेटवा बा, एतने में भर जाई। हमार एतने में नाई कुल्हिन भरी। आ जानत बाटा कुल्हिन तन्ने से सयार सयार कमाओ करी, सयार सयार खानाओ खाबे। बड़ा सयार सयार कमवा करेनी, का करी बहिनी लोगन, मुँह के अपने बहटियावे के परत बा, नहीं तो फिर से बवाल होई जाई। काम धंधा एक नाई बहिनी करे मंगतीनी, खाली खाना खाइनी बहिनी लोगन, जतने में हमने पूरा घर भर के खाई लो, उतने में अकेले खाइनी। भैंसी के खुराक जाना बहिनी लोगन, जितना भैंसिया खाइनी उतना ही हमार बड़की जिज्जी खाइनी। हाँ बहिनी लोगन, नाई सुनलू हा, हाथी के मुँह में लवांग के जीरा। जा रे भतरा काटी, नहीं त 20 रोटी लेके आवा। मुँह बाय बाय का ताकत बाटा। 25 रोटी होई तब चली, लेकिन त 20 रोटी से एको रोटी नहीं कम होए के चाही। 20 रोटी में हम काम चलाई लेब। जा ले ले आवा। और ये दादा रे दादा, हमार दखिनहा जिज्जी, लागत बा खेतवा से दोबारा निराई के आइब, नाई खाए के मिली, कुली बड़की जिज्जी ठूसी के जइहैं। ये ललका बहिनी, एक काम कयल जाई, चला रोटिया चोरवाए देवल जाई, बड़की जिज्जी से कही उठी खतम होई गयल। अब नाई मौसी लोगन लेट होत बा, जतने जल्दी लइके आइबू मौसी लोगन, ओतने है जल्दी तक खाए के छुट्टी करब। ठीक है हो हमार बड़की जिज्जी, लइके आवत बाटी, काहे अफनाए जाइलू एकदम से? का करी हमार बहिनी लोगन, खानवन त हमार परान बसाला, त खानवा खातिर नाई अफनाई। काम चलाई लेवे, नहीं तो अवर दुइ चार रोटी रहल होत त खाए होइत बहिनी लोगन। अरे हमार दखिनहो जिज्जी, यह खवाए त घर में आँट वाट नाई लागी। आ हमर लोगन के देखत ही बाटू, गेहुँए धोवत झुरवावत बीतत बा पिसावत। का बताई बहिनी लोगन, देहिया में जान वान नाई रहि गइल बा। अरे एतनी बेर का बताई बहिनी लोगन, ढेर खावा ना पाइत, जैसे मुँह बटुरी गयल बाय, पेटवा झीन होई गयल बाय। का रे ललकी दखिनाही, दुबारा खाए भर के खाना बचाए है कि नाई बचाए बाटा? चला अच्छा, बचल रही त खाए उठी, नाई बचल रही त आया कुन्हिन गरमे गरमे बनाया कुन्हिन खाई जाई। अरे दादा रे दादा रे, हमरे दखिनहो जिज्जी, एक दाई कैसे कैसे बनाए खाए के चली जात बा, फिर निराई के आ जाई त बनावे के परे। नाई बनाई, बनाई बहिनी लोगन, चाहे जवन होई जाए। ये देख लिया, खानाओ नाई खवाता बा, 20 दाई खाहू के चाही 30-30, 40-80 रोटी। जाए दे ललका बहिनी, खा पी के एक दाई चला खेतवा निरवाए वाले जाई, फिर देखल जाई खेतवा से अइले के बाद महाभारतीय लगत बा होई। का रे भिखमंगवन क नानी, दलिद्दरवन क नानी, तोन्हने घर नाई खानवा खाए पवला है, ई खेतरिया में खानवा तोन्हे लइके आयल बाटा, खाना खाबा कि धान निरइबा तोन्हे? ए हमारी अम्मा, टेंशन न लिया तू, टेंशन एक पैसा के न लिया। खेतवा हमनेन के निरावे के बाने, एक कवर खाब, एक दाई खेत निराइब, एक दाई खाब। का करी त बहिनी लोगन, बड़की जिज्जी कहनी पलंगिया सूधे उठा ले चलत बाटी, खनवा खेतवे में खाबे। त बहिनी लोगन हमहू लोगन कहनी है, चला हमनहू उठा ले चलत बाटी खेतवे में खाबे। ढेर नाई सही बहिनी लोगन, थोड़े खाबे, लेकिन त बड़की जिज्जी के साथ बहटिया बहटिया रहबे। जब बड़की जिज्जी निरइहैं तबे निराइबे, तब का बहिनी लोगन घरो करी आए के खेतवा में करी, ढेर नाई करब ओरबे। जतना बड़की जिज्जी जाए खर कटिहैं तबे खर काटबे। तब का दखिनहो जिज्जी, आखिर त बड़की जिज्जी पाटीदार ही हईनी। जा हलवाइन क बिटिया, भिखमंगा दलिद्दर क नानी लोगन, खाना ले ले खेते आइल बाटू देखावे भतार काटी ले ले, न कहीं खचोली लौकत बा न खुरपी लौकत बा, केथुआ से घसिया कटबू भतार काटी ले ले, कैसे निरइबू खेतवा? खाली भतार काटी ले ले, हमसे जीव छुड़ावे के मारे भाग के आइल बाटू खेतरिया में। अब न आयल होई त हम जो देखे, त हमें का पता चलत? आए के खेतवा में बैठ के खाना कुनिन खात बाटा कि निराहवत सोहत बाटा? हे हमारी अम्मा, निरावता रहनी है जनलू है, इंटरवल भयल बाय खानवा खाए खातिर, ई दुबारा जात बाटी खाए, इंटरवल भयल बाय। हाँ हमारी अम्मा, बतावा, अब देही मन का डीजल पेट्रोल खतम होई गयल, जैसे गाड़िया मन का खतम होई जाला, भरावे के पराला, वैसे हमनहन के देहिया मन के एनर्जिया खतम होई गइल बा। अब खाब पियब तब त दुबारा एनर्जिया मिली, तब त चल फिर गाड़िया की नाही। का तो एको कियारी, एको खटिया मचिया तक त नाई निरावल लौकत बाय, एको खर नाई कटल लौकत बाय। अइली है कहनी चली, जे निराय निराय कुल धइले होइए, घसिया उठा ले आई, गइया बछरुअन के डाल देई, भैंसियन पड़लवा के कुल खाई लिए। देखत हई बहिनी लोगन, एको मुट्ठा घास नाई कटल बाय। अबहिन कुल घरो खाए खाए आईनी है, आए के फिर खेतवा में कुल खाए जाती बाटीनी। का रे मोटकी भैंसिया, अबे तोके त घरा उठाए के कहाए के पराला रख दे पलंगिया, तब तो कहबी मोर कुल जंगरा घटी ओराई गयल, आ घरा से पलंग लेके आइल बाटी। का रे भतरा काटी, निरावे आइल बाटी कि सुत्ता आइल बाटी? हे हमारी अम्मा, जियारा ढेर नाई लावा, बताई देत बाटी। निरावत निरावत करिहइया खड़ी होई जाले, पिराए लगैले, त आई के तनी यही पे ओठंग ले आइले, फिर निराई ला। हाँ हमारी अम्मा, तू जैसे सोचत हौ ना बूढ़ा, तोहरे छपटी आइले ना, अगर नाई काम में कर पाइबे, काम करत करत मरी जाई। आधी तो देह गलि गइल बा काम धंधा करत करत, तबो तोहरे करेजा के तसल्ली नाई मिलती बाए। आइलू त घरा से मुँह उठाए के, मुँह उठाए के त चली पड़लू है, नहीं त कहलू है कुछ खाए पिए वाला लेहले चली, कुल खेतवा में निरावत बाटीनी। देखतिया बहिनी लोगन, ई हमार पतोहिया है मेरी बाय, घरो या बहिन ठुस के आइल, यहू लइके आइल बाय ठूसती बाय, आ खेत नाई निरवला तनको, आ या बहिन कहती बाय बुढ़िया कुछ लइके नाई आइल खाए खातिन। हाँ माने बूढ़ा, तोहरे नाई समझ में आवत बा। अब ठंडा समोसा का सीजन जाती बा कि हमार पतोहिया कुनी निरावती सोहती बाटिन, लाई चली ठंडवा पेप्सी पियाई दियाई। अब जे हमर लोगन ना जुगाड़ कइके ले आयल होई त खानवा, त यही पुटपुटाई के दिना भर कुल खइले पियले बगर, कल झित यही छपटियाई त भूखल पियासल, तोहर हरदम का जानत बाटी हमने, तब अब की खाना पानी लइके आयल रहनी है। सही कहत बाटा ललकी दखिनहिया, का दाई, का दाई बुढ़ंची के दर जाई के आवे के परल है। हे बूढ़ा, पनिया एक्के घोट पठवाई दिहा। नाई बहिनी लोगन, ये बुढ़ंची खेते पानी दाना पठावती, हमनन का मुँह एक्के में बाझे लगल हो पियासी के मारे। का करी बहिनी लोगन, सन पातल तब घरे जाए के परला, त कवन बेजाय कइनी हमने खाना ले आयल बाटी खेते। अब खाए खाए पी पी बहिनी लोगन दिन भर निराई दे आराम से। जैसे मन कहा तैसे तन्ने तोन्हे करा भतार काटी, तोन्हेन कई कलकाई, आ तोन्हेन कई काम धंधा, हमसे नाई बर्दाश्त होत बा, नाई देखी जाई। ए बहिनी लोगन, जात बाटी, का करी, बुढ़ापा भइले पे आँखी दीदा कुल फोरे के पड़ाला। जा, जा बूढ़ा, जा तू यहाँ से, तू देख नाई पइबू ई कुल कलकानी। बहिनी लोगन, हमन लोगन के खेती बाड़ी करे के बाय, चाहे जैसे करी, चाहे खाए पी के करी, आ चाहे भूखल पियासल अपन जान दे दे दिन भरे। तुहू जवन है हमार बड़की जीजी, जनवा नाई रही तो फिर कमवा कैसे होई? सहिए कहती है हमार दखिनहो जीजी, जान त जहान बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून वाला।